हेलो। हाँ। खदेरू। हाँ। अरे यार, ग रहे तोहरे खेतवा, पता ना के रहन यार, खोदे ना देत रहन है। के रहन यार, हमार भाई करवत ना रहन। अब पता ना के रहन यार, नौटंकी तो किहे यार, हम पैसा कौड़ी दे दे ही, खोदे ना देता हाँ। ये भाई करवे रहन हो, जानता। अब चाहे जे रहा हो, अब ओका हमका खोदे का है बस। तोहर जोड़ नइखे कौनो, तू बेजोड़ बाड़ू हो। या चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। तोहर जोड़ नइखे कौनो, तू बेजोड़ बाड़ू हो। अरे, पैसा दे, पैसा। हाँ रे। पैसा दे, पैसा। केस पैसा? अरे, पैसा देबे। केथा क पैसा? ओका बतउबे तब तो। हियाँ साले हम आई खेत सींचे, पाइप हियाँ पैसा लइके बैठा ही। अरे दा, हमका जाई तो इधर बेइज्जती हो सबके साथे। कौन बेइज्जती? तोहार कौन बेइज्जती होला? तोरे कौन इज्जतिया है, जौन तोहार बेइज्जती होए? अरे समोसा वमोसा खाए जाई थे यार, दोस्त साथे, एको रहत ना, बेइज्जती होत है। अरे एक तो ना रहा तो कौनो जरूरी है समोसा खा? जिन खा समोसा, घरे खाए के ना मिलत तोहका। अरे पैसवा देबे। अरे ते तो ये मांगत है जैसे हम ये पैसा गाड़ के बैठा ही। अबे यहाँ आए हम खेत सींचे, पहले चला जा वहाँ पाइप देख के आओ, सही भवा कि नहीं। पाइप वाइप देखे अपन, तू तो है काम, पैसा दे। तू अपने मन के होइ गया है, मतलब कौनो चीज का हिकावत तो हियाँ हम आए खेत सींचे, हियाँ केस पैसा, तेका कौन पैसा चाहिए बतउबे ओका हमका कि हियाँ जो टाइम पैसा लइके बैठा ही। हम अपने यार दोस्त साथे कहूँ समोसा चाय करे जाई थी यार, पैसा एको रुपया रहत ना, लखी सबके मुँह हम। अरे तो कौनो जरूरी है जा समोसा खाए तू यार दोस्त साथे, ना बैठा उनके सबके साथे उठन बैठन करा। तू तो अपना उड़त जमात है दबाए के, जौन मन कहता तौन करता है। हमरे टाइम करे, हम कहाँ उड़त है? हम साले सुबेरे खावा चला होते खेत बारी, हियाँ खेते में देखे तो आगे तो हियाँ पानी चढ़ावे का तू करबे आ? हमका ही ना पता, हमका पैसा चल पहले पाइप बढ़ाओ, पाइप बढ़ाओ। पाइप वाइप ना है। पहले हमका पैसा दा, धान बेचा बे जल्दी, सब पैसा तू रख लेहा। और ओकरे बाद जुगाड़ लगा के तू वृद्धा पेंशनो लेता, सारा पैसा तू ही रखा था। अरे तेका पैसे कुल देखाता, उ पैसवा खर्चा ना होत, हम धरे ही ओका बोरिया में भर के। का खर्चा करता है? गेहूं पियरा, एका सब बोअन कैसे बोआगा? तो मतलब जोताई वोताई, सिंचाई फिंचाई, एका सींचे आई, पाइप या नबे नई खरीद के लाइन आ जाए। हाँ, पाइप तो कै रुपये के लाया? 100-200 रुपये के पाइप। हाँ, 100 रुपये के पाइप, तोका पता लागे, दिन में घूमत आ खाइए, कुछ करत जाना, चल हम ओका सही कर पाइप। हम कुछ ना कर, हमका पैसा चाहिए बस। पैसा ऐसे ना मिले, पहले ओका सही करो, बताओ तो, पहले सही कर। आने में हमरो हिस्सा रहन, ठीक है ना? अरे ते हमेशा हिस्सा का बात करत है यार? हाँ, तो आहे तो देबे, आइए ना तो का करब हो? पहले पाइप बांध, एका सही कर, ओकरी बाद बताओ तो, तो सिर्फ बतलात है यार। पैसा चाहिए बस। तू सारे अपने मन के होइया। हमका पैसा चाहिए तो यही, ना मैं कूद जाब। के मैं कूद जाबे? यही। मैं का कूद जाबे? तू ये मरा आया, हाँ? हम का मर जाब। ये मरा आया, देखा था इनका दादा, मरा आया ससुर। दादा का देखिए? दादा का बताई, जाए दे छोड़ा। हमका पैसा देता कि हम कूदी? तू कूदा फाना, पहले पाइप सही कर। पहले अब जा, वो पाइप सही कर। पाइप सही कर, पैसा दे। पाइप सही कर जा। जा, जा, ओका सही कर जा। हम कुछ नहीं सही करब, हमका पैसा चाहिए बस। भाई, गोदा, गोदा उचारब, लागब तोका मारे। जा, ओका सही कर, हम ये पानी चलाई पहले। हम कुछ नहीं सही करब। ए, ओका पैसा चाहिए बस। हुआँ सही कर, हाँ, पैसा दे दे, ओका सही कर, हुआँ चल, ओका सही कर। हुआँ सही कर, और हुआँ जा कोने देख के अब पहुँचा बाकी ना। कुछ ना, बस होई, सही होई सब। सही ना? पहुँचा है। अब भाई ऐसे जा देख के हुआँ। अरे यार, देख ना, तू दिमाग खराब करे, यहाँ जब देखा तब काम, काम, दिमाग ना खराब, जा ओका सही किया, जा पहले। पैसा मिले। पैसा अपना रखा था, उड़त जमा था, हाँ? कहाँ हम उड़त जमा था, तेका कहाँ, तेका कहाँ सुन के आए ते ई सब? देखत नाही का हम? का देखत है? सब देखत है, जनता है। पैसा वैसा ना मिले, जा ओका पहले आज गेहूं सिंचावा, संझा के पैसा मिले। हम कुछ ना करब। संझा के पैसा मिले। सब बेच देब। का बेच देबे? हमरो हिस्सा अपन सब बेच लेब। तू हमेशा बेचाई में उतारू रहबे यार। बेच लेब। बेचा सारे, जा, जा बेचा, बाहर आड़ी आई है, पैसा ना मिले तोका, जा। इनका ससुर का करे धरे कुछ ना, पैसा चाही। यहाँ देखा था, यहाँ सींचत परत हमार, क्या बताई, यो सार अपने मन के होइए बा। का हो झंखड़ी लाल, आए भाई तो कोइलवा भेजबा कि ना भेजबा? आए हिया देखा तहा राजू तबकी वैसे कह दिया, हमार एक पाती पूरा खराब होइ गए है। अब क्यों फिर आवत यह है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे भाई, भेज देना हमार यार, इटवा खराब होइ गए, इटा भेजे तू यार, पता ना का करता। ठीक है, ठीक है, भेज दे आज फिर। आज भेजबे ना? हाँ, ठीक, भेज दे। आओ। भैया, भट्टी ईंटे के ताई माटी निकलवा था खेते वेते में से। हाँ, निकलवाई तो। कई रुपया कैसे निकालत है? मटिया कैसे है तू है? बलुआही आ कि दोमट आटे। कौन सबसे ज्यादा महंगी है? दोमट वाली। उहे आटे। उहे आ? तो कितना बा? अरे, होए 7-8 बीघा। 7-8 बीघा, 1000 रुपये बीघा है। अरे भैया, थोड़ के और बढ़ाई ले। अब और का, इहे चलता है, पता कइला कुल इहे चलता है। अरे भैया, बढ़ाए ला, बढ़िया माटी है। अब माटी है तब तो बढ़िया बताओ तो 1000, और सबके तो 500 रुपया है। अब बलुई वाली रहत ना, ओकर दपाना सिकसिकाए जात, पता ना कैसे हो जात। अब दोमटवा के बढ़िया ईंटा होत है। तो भैया, कुछ और ना बढ़े? नहीं, और ना बढ़े भैया, ओकर रेटवा इहे चलता है, का करी? पता कइला कुल। देख ला, कुछ बढ़ाए। नहीं, अब ना हो पाई, इहे चलता है। 7-8 बीघा के माटी है भैया, कुछ ही बढ़ाए ला, थोड़ अब बढ़ाए ला। भाई, 7-8 हो चाहे 100 बीघा हो, हमका माटी तो जरूरत है, ये है, लेकिन रेटवा जौन चलता है, उहे तो देबे। एक बीघा 1000 पे चलता है। हाँ। मतलब 8 बीघा बा हमें। तो 8000 होए अगर 8 बीघा देबे तो। तो दाए दा बिहान से, लेकिन हमका केहू हुआं पूछे त बताया ना कि हम कहे। ठीक है ना, बताओ, कौनो तो हमका खेतवा दिखाई दे बस। ठीक है, खेतवा ऐसन जाबे जब हियां से एक ठे स्कूल है। हाँ। स्कूलों के बगलिए वाला पूरा खेतवा है। अच्छा। पियरा उरा बोई है, गेहूं है। चला ठीक है, आज हम गाड़ी भेजा देते ही, लेबर वेबर सब कल से खोद लेंगे। कुछ देबे पैसे वैसे? अब पैसो चाहिए तो का? कुछ दे दे। चला आधा दे देते ही। ठीक है, तो लाओ, ऑनलाइन कर देते ही। स्कैनर दे, लाओ। ठीक है, 4000 तोरे के हम चली गए, चेक कर लिया। ठीक है। ठीक है, ठीक है, हम कल खोदा लेबे। का हो? ओहो, क्या है तू? जयराम। जयराम, खदेरू वाला खेतवा ही है यार? हाँ, ये तो है। यस, तू ए, माटी निकरवावे का है। माटी निकरवावे का है? हाँ, कल ये भट्टवा गए रहे ना। ये कहीं से? अरे, उन्हें खदेरू तो उनका पैसा वैसा दे दे रहे हैं। कौन खदेरू? आए खदेरू। खेत हमार आए, और तू खदेरू खदेरू का रटे यार? आए भाई, खदेरू गए रहन, कहन ऐसे स्कूलवा से जावे, खड़िंजो बगलिए एक ठो खंभा है, वही बगलिए खेत है। हम पैसा दे यार, ओके हमका का खोदावे का है? यस, पैसा खेत हमार या, हमका देहा पैसा तू? तोका काहे दी खदेरू करे, खदेरू के दे। ओका काहे भाई, ओका खेत होते मालिक उ नाय ना। देखा, ढेर न बतावा, पैसे दे, एक काम खोदाओ। खोदा ले, हाँ, कैसे कैसे खोदा लेबे? कोनो बात भइलू हो तो बस आए का तो का खोदाओ। अरे जी, हम पैसा दे, खोदाओ काहे ना? केका देहा पैसा यार? खदेरू का। तो खदेरू घेरा, खेते में हाथ न लगाना है, तो हाँ, खदेरू दूर जरे काट दे। एक काम खोदाओ तो खोदाओ। वाह, खोदाओ यार। पैसा दे यार। अरे पैसा ऐसे केका दे यार, पैसा जब आया खोदा जा। ए, फालतू मूड ना खराब करा, ऐसे मूड खराब आए। देखा, हमार दिमाग ना खराब करा। हम पैसा दे के खोदाओ। तू जा निकला यार, जब आया खोदा बताया। कैसे कैसे खोदा लेबा यार तू भियान? हम पैसा दे के भियान खोदाओ। जा पहले तू जा। हाँ, जात है। जा निकला, जब आया खोदा। भियाने खोदाओ बे काम पे। अब कुछ ना बदला जा। कैसे ना है? पैसा दे ये कहे। हाँ, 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 ये खोदा आई है यार। पैसा दे, बतावा ता तू हुआं बहुत। बेटा खोदाओ, भियाने खोदाओ। हेलो। हाँ। खदेरू? हाँ। अरे यार, घर है तोहरे खेतवा में, पता ना के रहन यार, खोदे ना देत रहन है। के रहन यार, हमार भाई करवा बना रहन। अब पता ना के रहन यार, नौटंकी तू के है यार, हम पैसा कौड़ी दे दे, खोदे ना देता हाँ। हमरे भाई करवा रहन हो, जानता। अब चाहे जे रहा हो, अब ओका हमका खोदे का है बस। ठीक है, तू बिहान आवा। अब बिहान आओ, बिहान अगर खोदे न दिए तो हम फिर 100 नंबर बुला लेब। बिहान आओ, बिहान। हम पैसे दे, कोनो मजाक ना है ना। हाँ, ठीक है, बिहान। हाँ, हम उनका ना जाइत के रहे, हम तोका पैसे दे, तोका जानित है। अरे, ठीक है यार, कहे तउआ था, आओ बिहान। तउआ का यार, हम गाड़ी घोड़ा लेके गए यार, लौटे के पड़ा, बता, बता, तउआ ही न का करी। अरे, हम कहा तो ही आओ बिहान। हाँ, तो ठीक है, बिहान हम आवत ही। ठीक है। ठीक, बिहान 10 बजे मिलब। ई का बा यार, मजाक, आपे पैसो फंसाए दे, पैसा कहन हमका पैसा के जरूरत है, पैसो दे दे, ये आए तो पता ना के है नो निपोरा हियाँ पैदा के है यहाँ। हमार ट्रैक्टरो आ रहा है, ट्रैक्टरो लौट के चला जाता है। बताओ कितना नुकसान हमें करावत है, बिहान ठीक है ना। बताओ ट्रैक्टर हमारा चला जाता है। परेशान होइए, एक से एक तो खदेरुआ से, यह सार एक से एक मुसीबत लेके चलावत। कतो सार खेत बेचत रहे, तो कतो माटी खोदवावे दे, अब पता ना के का ससुर माटी खोदा के फेंक देन। बड़ी समस्या, हम खेत सींचे त हिम्मत पता लाग, कहाँ गई खदेरुआ? कहाँ गा सार? सुनात ना है तोहका? का बा? कहाँ ते कतौ माटी वाटी खोदावत है का? हाँ, हम भट्ठा में गए। कौन भट्ठा में? मटिया खोदवावे तो। अरे हमका कुछ बताए कि खाली अपने भट्ठा में माटी खोदो, काहे के माटी खोदो भट्ठा दे? का करी, जब पैसा वैसा देबे का करब? यार, कुछ ना कुछ तो पैसा करे के पड़े। अरे तो पैसा ना देब तो तू खेत बाड़ी बेच डउबे, खोदा डउबे। बेचा रे, मटिया निकल है बस। अरे मटिया ऐसे कैसे निकले? मटिया निकाल लिए, पूरा खेतवा बेकार ना होइए। एक खेत दे बस। अरे एक खेत दे, ओकरे किनारो किनारो जौन तीनों चारों खेतवा यहाँ सब पूरा वही ढाई मेड़ माटी कुछ रहिए। पैसा काहे ना देते तू? अरे अजीब चूतिया है, तेका का कहेन हम? का कहा? तू का पैसवा हम कहेन दिया दे, तू एका करे, तू एका सुने है? कुछ ना कहे, ठीक है? एक खेत दे ही बस। एको ना, ओका जाए पहले खेत, पहले ओका मना करिए आओ। हम मना का, पैसा मांगे हमसे, पैसा हमारा हो गया है खर्चा सब। के पैसा ले लिए रे? और का? कितना ले रहे? 8000। 8000? का गया पैसा? चुक गया। अरे 8000 रुपये तू का कही जाए एक दिन में? खर्चा होई है। अरे कौन खर्चा है? इतनी लंबी खर्चा ससुर का, उनके मुझे सम्मान ही ना होए। दुइये दिन में खर्चा होई है वो मैं। कल इतना तगड़ा खर्चा देबे भाई, भाई जाए तू कदो कमा धमा, ईंटा गारा करा, चाहे जोन करा, लेकिन कमा। एक खर्चा ना पूर हो खेती से। थोड़ा गुस्सा करे ते ही बताओ, मतलब तू खेत बेच के खर्चा चला लेबे आपे? चल ये जाए सारे का तो कमाबे धमाबे तो उसी पर होई, तू का खेत बेच के और माटी खोदा के तू खर्चा पे चला लेबे। अरे जौन जब तक चले, जब तक चले हमारे, तो जब देखा तब तू धान बेचत हो रख ले, गेहूं बेचत हो रख ले, सब पैसा अरे रखा था हमका। ओकर रख लेते, जैसे फालतू रख लेते, ओकर काम लागत है, तू कुछ करे देखे जात है, खाली पैसवे रख ले, पैसवे रख ले। कुछ ना करता, ठीक है, हमसे कहाँ से ना करा सीधा फिर। अब आहे तोहका ही लागब लतियावे। भाई लतियावे। तू पहले जाए ओकर रोक के आओ, 8000 रुपया ले, ओकर जाए पहले मना के आओ, जाओ पैसा दे आओ। हमरे पैसा ना खत्म हो गया। ओका चाही कमाए, कमाए के चाही इसे भरा। कुछ ना भरा। तो सार अपने मन के होई बा, एका का बताई अब। ए रहिए। चला, हम ट्रैक्टर लेके आवत है, वापस तोरे जिया वाली है, उठा लाया। जौन करे को, कैले ना 100 नंबर बुलाऊ हम। नंबर लगावा। आए गाड़ी में। का हो खदेरू? तू के तो हम हेरत रहे। का भा? हम ट्रैक्टर वैक्टर अपन लेके आए, ओकर चल के खोदवावा। अरे राजू जाता ना खोदवा। नहीं तो वो चलाओ, पता ना, चलाओ, निपोरा गिने करता हूँ, खोदे ना देता। अरे तो यार, अब यहाँ आओ ते, हम यहाँ का करता है ते? ये नहीं रहे ना। नहीं ना खोदे। नहीं दिया पैसा? नहीं दिया? हाँ। तू बिना कौनो राजी गाहकी तू खेत कैसे खोदा? ओका पहली बात एका पैसा दे। चला, ना, पैसा ना, चला खड़ा होकर हम खोदब। का खोदबे? हम पैसा दे। पैसा वैसा नहीं, तू चुमारे चला जा, नहीं तो भाई तू ही लठियावा जाबे। काहे लठिया सीधी बात यह है। हम जब पैसा तो दे। काल का बताएं हम? का बताएं? माटी ना खोदिए। हमार पैसा दे। माटी ना खोदिए। फिर हमार पैसा दे। हाँ, पैसा तो कम, कितना पैसा लेबा तू सी? 8000। 8000 लेबा, कितना लेबा बोल बे? 8000। 8000 तो दे दे, बिना बस को वैसे न गए। तू का करे पहले पैसवे दे। वो कहे हमको पैसा जरूरत ही है। पैसवा की जरूरत है, ऐसी जरूरत रहत के दे देबा तू जौन मन करे। अरे यार, हमार अरे कुछ राजी को आगे। पैसा वैसा ना दे, जा खोलवा ला, अपन बतिया तो चला। अरे हम जाते तो का मारब गिराई सारे। चला फिर वहाँ खड़ा हो। मर गया। तो का गिराई मारब। मर गया। तू बहुत अपने मन के, तू अपन झोरा झंडा ले, पहले तू निकल जा आज। हाँ, तो हमारा हिस्सा दे दे, हम अपन हिस्सा बताए, चला। कौन हिस्सा? अबे हिस्सा उसी कोई ना, जाए कमा और खर्चा चाहे 8000 करा, चाहे 10,000 करा, चाहे 20,000 करा, उसी हमसे ना मतलब है। लड़ा पे जा जोर करा, ये तो तू यार पैसा ला, ला, तू पैसा ला, मोबाइल दिखाओ, तू ऑनलाइन मारी, तू भागा, भागा। 8000 रुपया ला निकला, तू चला। हाँ, मैं पैसा दे। तू पहले यहाँ जा, हम इनका बताई। दे। ले, क्यूआर दिखाओ। ले। ले, जा। पहुँच गया, 8000? हाँ, आ गया। चल, निकला तू, अब निकला। हाँ, ठीक है। सुन, ते अपन झोरा झंडी ले निकल। रुका हुआ तो भाई। ना साले, तू का घरे। ए, तू चला आगे, रुका हो वहीं। आप रुका, हम जाते हैं ना। अरे रुक जा राजू। हम आप पे पैसा पाए घरे, हम आओ तो मिली तो जा। घरे ना, पहले चल पे हमारे साथ ही। तू जा, हम आओ तो कुछ बात करे का, जा, जा, अब हम कौनो बात ना करे का है, हम आप पे पैसा पाएंगे।